काका, अहो काका, रामदीन काका। का भैया? पालागी काका। खुश रहा, खुश रहा। कहो प्रधान। हाँ काका। आज सूरज भगवान पूरब से पच्छू कैसे निकरि आए यार? काका, हम बतिया आपके समझे नहीं। अरे हमारे कहे के मतलब यह कि 5 साल होइगा तुका प्रधानी करत, 5 साल बाद आज हमरे घरे आवा, कौन मतलब आइगा है भैया? काका। हाँ। 5 साल तो होइगा प्रधानी करत। हाँ। चुनौना नजदीक आइगा है ना। अच्छा, वोट मांगे आवा है। हाँ काका, फिर से भाई प्रधान बनवा हमका। देखा भाई प्रधान, अब की वोट दियब ना तुका। ई काहे काका? यार, काव करे हा अपने गाँव मा, हैं? ना तो नाली बनवाए हा, ना एको खड़िंजा लगवाए हा, ठीक है, ना कहू का आवासे देहे हा, आवास वास के छोड़ा, ना कौनो विधवा का, बुजुर्ग का पेंशन बंधवाए हा यार, कौने हो पे तुका वोट दी? का विकास करे हा गाँव मा, बताओ, एको विकास करे हुआ तो। बात तो सही है। काका, हाँ। विकास तो हम बहुत करे ही अपने तरफ से। का करे हा बताओ, हमका नहीं देखाता है कौनो। तुमका सबने देखावे न करे तो हम का करी? हमका बतावा ना का विकास करे हा। सुना फिर ना। हाँ। ई बतावा, जब हम प्रधानी लड़िन है, हाँ। तो हमरे लगे काव रहन है, टुटही साइकिल रही एक ठे। हाँ, हैं? हाँ। पूरे गाँव वही के लेके घूमत रहे, प्रचार करत रहे। हाँ, ये तो सही है। आज देखा मुहारे पे स्कॉर्पियो खड़ी है काली काली, हैं? ओकरे बाद बुलेट क्लासिक खड़ी है 350 सीसी। और जब हम प्रधानी लड़िन है तो हमरे घर नहीं रहन, खपड़े रहन है। आज जा देखा, दुई तल्ला का मकान लहराता है कि नहीं लहराता है, देखे तो हा। हाँ, सही है। हैं? हाँ। और जौने समय हम प्रधानी लड़ी, हमरे 1 बीघा खेत रहन है, ओहू का हम गहन धई के तो प्रधानी लड़ी है। आज जा देखा, 10 बीघा जमीन बना ले यही प्रधानी से। विकास हम बहुत करिन काका, लेकिन अब तुमका गाँव भर के देखावे न करे तो हम का करी बतावा? हाँ? जानता है काका, चलत ही हम, वोटवा चाहे देहा चाहे जिन देहा, ठीक है, प्रधनिया तो हम जितबे करब दोबारा।